देखो बूढ़ा, तू बहुत दल बदलू हयू, एक बात का जान लो, तू ही महाभारत घर मा करावत हयू। और अगर बंटवारा होई तो कायदे में बंटवारा होई, नहीं तो हम कुछ ना बटइ दियब। मान लिया एक परी दखिनहा, मान लिया एक परी। तो भल मुसकी तरई तर काटत हयू नहीं, तू ही अगिया लगायू खाना बनावे बिना, नाई बनाइब, नाई बनाइब, महाभारत कई दिहू और बंटवारा करवाई दिहू घर मा। अब लियो राज उन्हीं बूढ़ा के साथे। अरे भवानी परई जाए दादा, यार कैसे जानी गई। भल तू तरही तरही मुसकी काटती है नहीं, सारा जेवर, सारा नवा नवा बर्तन यनके महिया, और यह टुटहा फुटहा बर्तन हमरे महिया, यो लइके जाओ धइ लियो, लइ जाओ धइ लियो, हम्मे नाई चाही। एक बात तोहरे सब तो एक जान लियो, अगर झगड़ा लड़ाई करबो तो हम कुछ न दियब। जाओ, जहाँ तोहार दादा तबलदार दिए हुए, वहीं जाए के लियो। देखो बूढ़ा, अब उनके लंग से बोलियो ना, एक बात तू जान लियो, बहुत तोहार इज्जत किहन, और अब हम इज्जत करब ओरब नहीं। अब देखो हम तोहार का करबै। हे तबलदार का नानी, तोहरे बड़ी बतहिया आवत है, उन्हें तबलदार जाए कहो, और नहीं दहिजरा पुतवा कहो, जौन दहिजरा पुतवा तुहे राखे है। ए सलोनिया, दादी तो कुल बर्तनवा बेईमानी कइ लीन रे, बड़की अम्मा वाला। सुनो ललका, अब यस बंटवारा नाई होई ना, ए ना, ना, यस बंटवारा तो होबे नाई करी। जानियो, ई अंधियर हम कहूँ नाई देखेन। अपने गाँव महिया दुई अखियाही चली गा है। जितनी बुढ़वा बुढ़िए हई, दुई अखियाही कई कई के झगड़ा करा दे, झगड़ा होए ना। अब हम बंटवारा नाई मानब। अब बुलाए जाइहैं प्रधान और पंचायत बैठाई जाई और पंचायत में बंटवारा होई। दादा रे दादा, हम कुछ बोली त नाई, बोली त नाई, भतरा काटो लोग फुसुर फुसुर, यहर वहर, यहर वहर, इनके घरे, उनके घरे, खूब बतुआनी है, खूब बतुआनी। जानत कि हम जनबे नाई करीत है। बड़की जीजी, एक बात जान लियो, हम्मे कुछ कहू ना, हाँ। इन्हीं बूढ़ा जाने, हम्मे कुछ ना कहू। हम बांटे बिकने कबो कुछ कहे नाई, वही दिन माटी पाटे खातिर झगड़ा भय रहा। हम ही अकेले खाना बनावत रहे और केहू भीतर नाई आए। ई बताओ, केहू का आवे चाही कि नाई आवे चाही? ठंडी के मौसम है, उठी था हम 4 बजे। आवे दियो झिनको गोप्पा के, आवे दियो, आज आइ जाए तो देखो का होई। ई हम्मे दादा बिल्कुल नाई बर्दाश्त है। जवन जवन जेकरे जेकरे बियाहे मिला, तवन तवन ते ते लइ ले। और बूढ़ा बूढ़ा भल बझावत हैं। सबके बियाहे बटोर कहिया, तबे सबका दिया है। केहू थोर मिला, केहू ढेर मिला वही महिया। बताओ, हम ढेर सामान पाए, हमें तीन ठो बटुला मिला है, करिखा, करिखा। लइके जाई हो धइले, इनके रोटी भात में कामे आई। जीजी हो, संतोष करो, संतोष करो हमार जीजी। भगवान देहा तो बहुत कुछ होई, नाई तो हमें तीन ठो बटुला नाई चाहिए हो, लइ जाए, धइले दखिनहा, धइले इनके लड़कन बच्चन के कामे आई। हम्मे कुल पता है, कुल हम्मे पता है। चार ठो छोलहट बटुआई का दुआरे पहिया पंचायत करत हो तोहरे सभी, हम नाई जानी त। दखिनहा कई ठो छोलहट बटुआई है, कई ठो बटुआरी है। दखिनहा के हम कुल जानी थे, तब हम दखिनहा कलंग बाटी। एक लोटा पानी हम्मे उहा दिया थी, और तोहरे दोनों जानी छोलहट के साथे घूमत हो, जा घूमा, घूमा गाँव भरन पैतरा काटो। ई बताओ बूढ़ा, हम जब पहिले पहिले आए हन तो हम खाना पानी नाई बनावत रहन, हम नाई बनावत रहन? नहीं, नहीं, सुनो हे ललका, सुनो, सुनो, हम बाटी, हम बाटी। अम्मा, जानू नाई, अरे बड़की तिउराइन हियाँ बैठ बैठ ये सभी भरी गई हैं, तभी खाना बवाला करती हैं। दादा रे दादा, हम्मा कुल पता है, हम्मा कुल पता है, इनके सब पता था नहीं, ऐसन बात नहीं है। अरे सलोनिया, दादी तक कुल बर्तनवा हो, देख कुल ढेकिया मौनिया अपन हिम धइली। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो, ए झिनकू बप्पा। आइत है, आइत है, आइ गएन। नाई आवो, आवो अपने माई के करथनी देखो, जानो, आओ देखो। बहुत माई, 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 माई भजत भजत दादा, हमें यह घाटे पहुँचाए दियो, नैहरे नाई जाए दियत रहो कि हमरे माई बनइहैं खइहैं, हमरे माई बनाओ खवाओ। वह वाली है जैसे केहू जनता ही नाई है, केहू जनता ही नाई है। कौन काम करत रही, नैहरवे बितावत रही, वह वाली मनइन के काव कहे। अब बहुत कहुआओ ना दखिनहा, बिना गौनो में काहे बैठी रहा, जानियो, बहुत कहुआओ ना। जीजी, एक बात जान लियो, हम्मे कहबो तो हमहू कहब, हाँ, एक बात का जान लियो जीजी, ना गलत कही और ना गलत हम सुनी। काव कहबो, काव, काव कहबो भाई, काव कहबो, काव तू कहे लायक बाटियो? हे जुल्फा, तू ना बोलो, जानी कि नाई कहूँ, जनता ही नाई, हमरे सलोनी बात बतइबे नाई कि तू कैसन बाटियो। दादा जुल्फी कटाए तू, ए चौराहा, वही चौराहा, गिन्नी नगर, खोड़ारे, तरकुलहवा, रसूलपुर, और तमाम जगह कान कहाँ, कान कहाँ पैतरा काटत रहो, नहीं जानी थे। तोहरी निहाय बिना गौनो तो नाई आयन ना बैठन ना, तोहरी निहाय, ऐसा ना दीदा चप्पर दादा। हे देखो ना, हे, तू चुप मारो, चुप मारो दादा, चुप मारो। आ उतका पुरान तो तबलदार पर नानी कहला लाए ना, पकड़ के झोंटवा तार उखाड़ दिया हम। हाँ, बताओ। बतावे में ही रहा, अपने माई देखो, तहार माई देखो का करत बाटी। नाही ए भैया बनवारी, हम तहार माई नाही हुई, हम तहार माई नाही हुई, नहीं तहार माई हुए, ये नहीं हुए। भैया, कचाई गएन हम ये। ई हमरे तो समझे में नहीं पावत कि असल की माई हम कही के का। वह कहिहैं नइकी माई आइ गई, वह कहिहैं जाओ अपने माई के लगे, वह कहिहैं जाओ अपने माई के लगे। ये दुई माई के चक्कर में, हे भगवान, मेहरारू लायन है कि माई लायन है? आपो लोगन के भला समस्या ऐसे आवत है कबो कबो। ऐसा है पुन्नी माई कि जौन तोहरे मन में होए तौन दइ दियो, बात खतम करो। हाँ, बात तो सही बोले हो यार। अरे हम पुन्नी माई व नौकी माई, आज सही बोले हो तो अपने माई से। अरे तो बोल दिहन तौने अलान है पुन्नी माई, जब माई माई वनहू कहा थी तब का करी, हमरे कोनो गलती है? और ऐसा है कि जौन देखो ले देख होए, दइ दियो, बात खतम होए, झंझट खतम होए, गाँव भर के टोला मोहल्ला जुटे, तमाशा देखे, ये सब कोनो अच्छी बात नाई है। का हुआ? जवन ले देखा तान ले दे दिया। मने हम कुल बियाहे में पाए रहन, जाने कि नाई? और हमार जौन चीज गहना रहा, ओका बूढ़ा धइल ही बाटे। वाला हम धरे ही नाई देती बाटी, जाने कि नाई? जे जे अपने अपने बियाहे में पाए रहते थे, अपन अपन सामान धरे। और बूढ़ा वहाँ हिस्सा लगावती बाटी। और इज्जत सम्मान के कुछ बोले ना, इज्जत हम उतार लिया तहार। बड़ा कमाई से तू कमाई के पूरी आई लेबो। लो, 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 करे होए आई के। आगी के लागे दादा, यही बड़े जने के चक्कर में हमारा कुल चला जाई है। बड़ा दानी है ये। सुनो बूढ़ा, तीन हिस्सा लगावो, जानियो, और जेकरे में पेंशन लइके तू रहबो, तेकरे में खाबो। दादा रे दादा, हमार मेहनत क कमाई हमरे मर्दे कहिया, सारा हम तोहरे सबका बांट जाई तो कहो पेंशन लइके रही, और हमार दूसरी बिटिया आमा केकरे हियाँ रही, के एक लोटा पानी देई? अम्मा टेंशन न करो, तार जौन बड़की बिटिया है गुड़िया, वो आवत ही ना, वो बोली बुंदेलखंडी खड़बड़ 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 कर अपने सब पानी दे दिया है। तो ओकर तो चिंता ही ना करो, कई बार एक बात अलग चीज है, लेकिन गुड़िया वक्त तो चिंता ना कियो। अरे दादा, हमें सब पता है, तोहरो पता है बनवारी लाल, तोहरो पता है। और सबसे ज्यादा चिंता तो हमें हमरे गुड़िया खाए हो, केहू चिंता नहीं है, सब अपने अपने मगन हो, जानो, हमें वही बिटिया के सबसे ज्यादा चिंता है। नाही, हमियर नाही होई, जानियो। तीन जने बाटी और तीन जनी बाटी मैं बहिनी जियो, और सब अपने कपड़े अपने आवे, जानियो। ई नाही कि सब लोग आवे, एक जने ही आ रहा है, आपन आपन चुन लियो। रुको, हम यही लागे फोन लगाई थे और पूछी थे बहिनी जियो, अइबो केकरे में रहबो। हेलो गुड़िया बहिनी। हाँ भौजी। बहिनी सुनो गुड़िया बहिनी, बंटवारा हुआ था घर के, तो नंदी नंदा सबका बंटवारा हुआ था, तो ई बताओ तू अइबो तो केकरे में रहबो, केकरे में खाबो पीबो? अरे भौजी कैसी बात करत है, मैं तो वहीं तो तू ढेगे रहियो, तू ऐसा आते खइयो पियो। और कहे भौजी हैंड फ्री तो नहीं करे आई जो कोनो सुनत होए? अरे गुड़िया बहिनी, हैंड फ्री करे बाटी, अम्मा अम्मा बाटी, सब लोग देवरानी वरानी बंटवारा हुआ था, तब वो सब सुना चाहती रही। अरे भौजी, यो का करत गया तै? बता ले, तो मैं तो साथे ना रही हूँ, मैं अपनी अम्मा के साथे रही हूँ। हाँ गुड़िया बहिनी, तो ठीक है, तब तू जाओ रहो अपने अम्मा के लइके, हमें बड़की भौजी के ना अगोरे ना हियरे। हाँ ठीक है, ठीक है, धरा फोन, धरा। सुन लियो, सुन लियो, हमारा बेटिया वा कहिया, सुन लियो, अब आए गई है ना, अब बंटवारा नहीं होई, अब बंटवारा नहीं होई, अब बंटवारा नहीं होई। जब हमारे बुलबुलवा के पापा अइहैं, तब भाई बंटवारा होई, नहीं तो हम बंटवारा नहीं करे दिया बाप। हाँ, तो सुन लियो, खिसियान बिलरिया खम्हन वचे दौड़ दौड़ नरदहवा चाटे, वो वाली हाल है। सुन लियो, बंटवारा नहीं होई, लेकिन सब आपन आपन अंते अंते बनाओ खाओ। दखिनहा केहू बनाए दे नहीं पाई है, जब से दखिनहा आई है, दखिनहा चूल्हा पकड़े हैं, केहू जनी हींग में पानी डारे नहीं जाते हैं, सबके ठंडी लागत है, जानियो, हमारे ठू गर्मी लागत है। नहीं, नहीं, होई बंटवारा, बंटवारा होई, लेकिन अब बिहान होई, प्रधानो जी बोलाई जाई हैं। जाओ, जाओ, दुनिया के बोलाई लियो, दुनिया के बोलाई लियो, हमें कौनो फकर नहीं है, दुनिया के बोलाई लियो, जाओ, अपने दादा माई बोलाई लियो, चंडूले का।